ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, का करती हो? का भा, लेटी हो? हाँ, आओ बहिनी ललका, बैठो, बैठो, तनिका आराम करत रहन, तनिका ठंडी अस लागत बा आज। जिज्जी, एक बात जानियो है? अरे जिज्जी, जौन बैठोले बाटिन अपने गौवा का, वहने अपने बिटिया के बियाह तय किहिन। पिछली दइया देखियो है रहियो, बियाह उसट हुई गया रहा। अब की तय किहिन, का जानी कहाँ बड़ी दूर। अब दूर किहिन, पास किहिन, का बा, कुछ केहू बतावत नाई बाटिन। सन्न, मतलब एकदम मन्न। अब पता उन्हीं देखैया पर आवा, लेकिन केहू के कानो कान खबर नाई बा जिज्जी, केहू कुछ नाई जानत बा। अरे आज तो हम वहीं गए रहन लकड़ी बीने, और तो सुनेन कि मने कहत हन कि मतलब जल्दी चलो, यहाँ चले के बा, वहाँ चले के बा, सर सामान लावे के बा, 2 दिन में एंगेजमेंट बा। लेकिन जिज्जी, कानो कान राम के मर्जी केहू बतावत नाई बाटे। अरे ललका, जनतिउ नाई, पिछले दइया लड़कवा शराबी, चरसी, गजेड़ी, भंगेड़ी कुली रहा। और ऊ लड़कवा का केहू बताए दिहिस अपने गौवा का ही, त मनई सोचिस कि भाई केहू बिटिया की जिंदगी ना बर्बाद हुए। और वही करती अब की छुपावत होइहैं, तू जानती नाई बाटिउ। कुल उहै बतिया बा, वही करती छुपावत होइहैं, सोचत होइहैं कि केहू जान जाई तो कुछ ना कुछ अवगुणवा होई, सबका पता चल जाई। अरे कुल चोरी की बात ही बा, तू नाई जानती बाटी। नावे बतावे के इतना पूछत बा, कौन इतना काम बा, कौन काम बा? आज नहीं बिहान जब बियाहवा होई तब तो सब देखी, चाहे नीक करत हो चाहे बेकार करत हो, बिटिया वन कहे हो, करे कौन नहीं बा। अरे जीजी, उ बतिया तो सहिए बा, लेकिन देखो, ई मान लिया सब बताए दिहे रहा तो गलत काव किहे रहा? आखिर उन्हीं जिंदगी, बिटिया जिंदगिया तो बचा। आई चली जात, बियाह गौन कई देतिन, बिहान पी पी आवत मारत वहीं, ओकरे बाद नशेड़ी भंगेड़ी घूमत टहरत, ना कमात रहा, ना धमात रहा, तो का भीख मांग के इनके बिटिया खाती? ई का मने, एमा कौन गलत केहू किहिस अगर, तो भले ये तो किहे बा, बुराई के किहे बा? अब वही नाते चोरी चोरी अब बियाह तय किहे बाटे। अरे लेटो जीजी, आराम करो, आराम करो, काहे उठ के बैठ गए हो? हम तो वह सुने तो हम कहला जीजी जाई बताई दे। अरे बहिनी, गौवा में हमहू थोड़ा बहुत सुगबुगाहट सुनेन है, तो हम पूछे लाग रहन। पता है, एक दिन पूछेन, हम कहन बहिनी, ले बिटिया बियाह तय भय बा, तो फोटो वोटो तो आई हुई, और कहाँ कौनी ओर भय बा, कौने गाँव? अरे बहिनी ललका, अरे बिटिया, कहीं नाई फोटो वोटो नाई आए बा, और वही बड़ी दूर बा, बड़ी दूर बा। तब हमरे मनम शंका भय, आजकल व्हाट्सएप मोबाइल के जमाना बा, भला फोटो नाई आए बा, बिना इनके बिटियवा देखे, उनके बिटियवा देखे, और कैसे ही से हाँ होई गए, हम नहीं पता बा। तब हम जान पाए हम कि चोरी होत बा। हम कहन हमसे मतलब का बा, जाए दियो। वह तो जीजी, मने बताओ, ई मान लिया जे केहू इनका बियाहवा रोके रहा तो कौन गलत रोकिस? अब वही को थोस केहू बताउते ना, अरे बियाहवा परी तो केहू बलैबो कि अपना अकेले बियाहवा कर लेंगे। जा ललका, धसे जाए, हम तो अब गलती से न पूछब। अब बलैहैं तो वह बा, अब जइही बा भाई, अलउआ बलउआ जइही परी भाई, पटीदारी के मामला बा, नहीं तो हम तो झांके न जाइत। वह तो जीजी, अब हमरे लोग के घर का बात होत ना, तो आए के बैठ के बाकायदे ऐसन पूछतीन जैसे लागत है उन्हीं घर का हो, लेकिन अपने घर का कुल चोरी चोरी, चोरी चोरी होत बा। अरे, वो तो बतिया ओमा तो तेज है। अरे, जौन बिटियवा है, वे कितनी बदमाशी है। देखते नहीं, दूसरे घर का कुल पोल पट्टी ले ली है, अपने घर का कोनो रहस्य केहू पता ना चला। ठीक बा जीजी, हमहू चलत है, तुहू करो आराम। चलते देखी, झिनकुआ आवत हुई खाए दी जीजी, ओहो स्कूले खुल हुई छुट्टी, टाइम ही होई गई, 1 बजत बा। और चली वह चौका बर्तन का टाइम भय बा, ओका खाना देब, चौका बर्तन करब, तब तक साँझ होई जाई। का करी, हम कहन ये सुने तो हम कहन जाई जीजी के बताई दे पहले। ठीक बा बहिनी, जाओ जाओ, अब हम उठब उठब, चली देखी, हमहू कुछ करब थोड़ बहुत तो, भले लेट गए रहन, कहन खाली टाइम रहा, थोड़ी देर जाड़े अस लागत रहा, कहला थोड़ी देर आराम कइली। अब आधा घंटा और लेटब, ओकरे बाद चली हमहूँ, चलब कुछ करब। ठीक बा जीजी, हम चलत बाटी। देखियो भैया बाबू, पटीदारी के ही मामला होत है, केउ केहू के अपने घर का बात नाहीं बतावा चाहत। अरे भैया, अगर केउ बताई देबो तो नीक बेकार केउ अगर जितना हो सकी तो अच्छा भय बुरा भय कमवावत है, केउ मदद करी। जो बताइबे न करबो, चोरी चोरी कुल काम करबो, के बताई? हो देखो, हमरे ही पटीदरी में बियाह तय भय बा भैया बाबू, लेकिन वह बतावत नाहीं ही चोरी चोरी। का भैया बाबू, आप लोग खियाँ ऐसन कुछ होत है? ठीक है भैया बाबू, नमस्कार। अगर आप लोग के हमारी वीडियो अच्छा लाग हुई तो तनिका यहाँ पर कृपा दृष्टि अपन बनाए रखिहैं, लाइक करिहैं, शेयर किहैं, सब्सक्राइब करिहैं, अपन प्यार दुलार देइहैं, ज़्यादा से ज़्यादा देखिहैं, हमार सपोर्ट करिहैं। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।